अरे लहरिया लूट हे राजा, लहरिया लूट हे राजा, मुहवा पे डारि के चदरिया, लहरिया लूट हे रानी, मुहवा पे डारि के चदरिया, लहरिया लूट हे रानी। हमरे टेंशन लाग बाटे, तोहरे गाना सूझत बाटे। आवा, अरे जल्दी भाग आवा। अरे बाप, जल्दी आवा, जल्दी आवा। हाँ, आवा, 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 भाग आवा। आवा, आवा, जल्दी भाग आवा। नहीं तो हर बेटौना देख रही। अरे बाप रे, ए जी, अरे भाग। अपने संभरी न पाओ। अरे भाग आवा ना। अरे वाह यार, जान चला। आवा, भाग आवा रे। आवा, भाग आवा भैया। अरे बाप, आवा। अरे मोरे बुढ़ऊ, अब हमसे दौड़ात नाहीं, हमार सांस फूलत है, तोहार प्यार जाए भाड़ में, गोड़ हमार एकदम से धइले, अब सुबेरे से दौड़ावत है हमका। अरे रानी, हम तोहका इतना प्यार करी थे, इतना मानी थे, आज तू कौनो तरह भाग चला, नहीं तो जानत हूँ, यह केहू जिए न देही। चला, चला, हम सबे नेपाल वहीं रहे होए रूम लेके, वह केहू देख न पइही। अरे तबे कितना टाइम लागे भागे में? वह थोड़े के दूर अवर बा, अब चला चली कौनो तरह। चला ठीक बा, जल्दी चला। आवा, आवा, भागी आवा। नाही यार, देखात त नाही अहन। नाही यार। आगे चल, आगे। चला। चल, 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 चल। आवा। यार भैया। का बताई भाई, माई त गजब की हन यार। अब यार अपने से कौनी ओर मुँह देखाउब, जौन बदनामी कराए हन माई। अरे यार, एका कुल करे के रहा था यार, बियाहे के पहिले कही जात है। वही बात है ना, इतना बड़ा बड़ा लड़किया हो गया है, अब वो कारनामा करते हैं, बुढ़ाई दाई भागत है यार। बतावा, हम सब यार कौनी ओर मुँह लइके जाब, बतावा। का मुँह पिठाई भैया। हमका तो बड़ी टेंशन होत बा। अरे भैया। अबे हमार सही जवन है, शादी बियाह नाहीं भा बा। रोवा जिन भैया, कौनो न कौनो जुगाड़ होए। भगवान कतौ न कतौ से रास्ता जरूर खोलिए। अब हिरास जिन माना यार, अब कतौ दूर ना गई हुई माई। उठा। यार, कब से हेरत है, अब कहाँ चलबा? अरे यार, बहुत बड़ी धरती बाटे, हेर लेब जाओ यार। चला। तोहार बुढ़ऊ तोहरे कंट्रोल में नाई हन, तोहरे बस में नाई हन। का भा बचवा? हमरे माई भगाए ले गए, पूरा गाँव में अंदोर हो गया, शोर हो गया। अब कहत हूँ का भा बचवा? का कहत हा? हमरे माई भगाए के लेके चला गया ना, बतावा का करी हमसे, बतावा। अरे राम हो, हाँ। अब बेटवा का करी हम? हाँ। तू ही ना आखिरकार बतावा। हमार मनसेधू जब हमरे कब्जे में खुदई ना आई ना, त हम तोहका सबके काउ बताई? तब हम सब जानता हूँ काउ करब? हाँ। उनकर घर हमसे चलते कब्जा कइ लेब। अरे बेटवा, घर दुआर कब्जा कइ लेबा, हाँ। त हम कहाँ जाब? हमार लड़किया बच्चा कहाँ जाई? कब्जा करे कहा तो का? अब बुढ़वा दहिनतिया कब्जा कइला, चाहे मारा, चाहे गरियावा, ए बेटवा। हमार से जवन बदनामी कराएन, जवन इज्जत के बेइज्जत कहाँ से आए वापस? अरे बेटवा, हाँ। ओका हम काउ कइ सकी थी? जाना, हाँ। रतिया, रतिया भर दहिनतिया बिस्तरवा में कूई काई फोनवा में करई। आ जब कही त कहई कहूँ रिश्तेदार के फोन है, कहूँ काम से फोन आवत है। हम सब जानत रहे बेटवा, लेकिन हमका हमेशा डराए धमकाए रहे, एकरे मारे कुछ बोलत नाहीं रहे। जब फोनवा में बतियात रहन, तू काहे उनका रोकू ना, यहाँ काहे ना रोकू? अरे बेटवा, बहुत कोशिश करी रोके के, हाँ। लेकिन उ हमें बहकाई दे बुढ़वा दहिजरक नाती। काहे हमरे दोस्त के फोन आटई, हमरे जो ना ससुरारी से फोन आवत बा, ऐसे उल्टा सीधा बहकाई दे। हमहू से ऐसे कौदान आए बताइन काकी, काकी हमरे से एक विश्वास के तू सीधे सीधा खून कइ दिहू। ए बेटवा, अगर तोहका सबके कौनो सजा देखो त हम बताई का देबा सजा। हाँ। चला जा, जा थाने में, हाँ। रिपोर्ट दर्ज करवाई दा। पुलिस आए, लइ जाए घेराए, चार जूता जब मारे पिछवाड़ा पे, तो बुढ़वा के बुद्धि खुदे खुल जाए। अरे तो पुलिस कहाँ उनका हेरे, जब मिलिहैं तब पुलिस लइके जाए ना। वो पता नहीं कहाँ लइके भाग गए हैं। बेटवा देखा, हमरे कुल बुढ़वे के गलती ना आई ना जान्या। हाँ। तोहरे माई के गलती बाटे। तोहरे माई बुढ़ाई दा उनकर जवानी अस बलबलान रही कि बुढ़वा के साथे भाग गई, जवान जवान लड़किया छोड़ के। देखा, गलती दुनहु जने के बा, ठीक बा, लेकिन मेहरारू कम बुद्धि होत है और मनसेधू ज्यादा होत है, तो उनका मनसेधू हो समझावे के रहा ना। अरे बिना बुद्धिन के तोहर माई चार लड़किया पैदा कर दिहिन, बिना बुद्धिन के तोहरे बाप के साथे चली आइन बिह के, ऐसे जिन बोला। कुल हमरा बुढ़वे के गलती ना है ना, तोहरे का किया जाए? का करबा यार, मुँह तो देखावे लायक कतौ ना यार। चला थाना में चल जाए और का किया जाए? जा, पहिले नात रिश्तेदारी चारों कोई पता करा, कहाँ गए। हम तो अपने नैहरे फोन कर पूछे, हमरे माई कहेन हियाँ ना आई बा। आ हमरे नैहरे जाबो करतेन, चार लात मार के भगा जातेन। तू सब अपने नात रिश्तेदारी तो का कुल पता बा, बुढ़वा लइके भाग रहा हमरे माई के, लेकिन पूछत हूँ का भा? ए बेटवा, हम सही कहत ही, भगवान के कसम, हम ना जानी हमरे बुढ़वा कब लइके भागा, कब ना। हम तो दिन तब का कहते फोन कर पूछे, हाँ? तब का कहते फोन कर पूछे, रिश्तेदारी ना गए हैं। अरे बेटवा, खबर रचे रच हमरे कनवा में जात रहे, गउँवा देसवा के मनइयन कहत रहे। ठीक है, हमसे बाबा थाना पर से वापस। ठीक बा, ठीक बा। हाँ। चलत बाटी गाँव में केस जाँच करे, लेकिन केस हमार कम ध्यान रहे। जवान सुंदर सुंदर लड़की रही, उन्हन पे ज्यादा ध्यान रहे। केस जाए सर वो ऊपर पर है, लेकिन सबसे पहले गाँव के पूरे लड़की हमें पटावे के बाटे। का हो ए? हाँ, हाँ साहब, हाँ, हाँ। तुहिन बुला रहा पुलिस का? हाँ साहब, मैं फोन कहे रहे। अरे जब फोन करे रहा तोरे हियाँ आइ गए। अरे यार, कुछ सम्मान उम्मान करा, वर्दी कह दिया। भैया कुछ ले आओ साहब बैठे खातिर। हाँ भैया, लावत है। हाँ, लेके आओ। एक बात बतावा। हाँ साहब। 100 नंबर तोरे बाप का है क्या? जब देखा तब टी टी की डायल कर देता है। ला साहब, साहब, बैठे, बैठ के बात होए। अरे सारे पे बैठे हम खांची, बैठे खांची पे। भैया तोका कुर्सी उर्सी कह ले आओ यार, तू खांची लेके आई है। तू इनका कुछ लावा, हम जौन पाए लइके चला आए भैया। ठीक है साहब, बैठ जा, बैठ जा साहब। साहब ने पूरे पे ना बैठी। बैठ, बैठ के बात होए। ई बतावा का करे बोलाया तू पुलिस के? साहब जानते हैं, हमरे गाँव के एक बुढ़वा हैं जानते हैं? हाँ। अब बाबू राम। हाँ। ओ ना हमरे माई के भगाए ले गए, बहुत दिन से हमरे माई से बतियात रहन, प्यार करत रहन, आज जानते हैं भगाए ले गए। अरे यार, तो इतनी अच्छी वाली बात है, भगाए ले गए, भागे दिया। का टेंशन लेत बाटा, मजा मारा, पार्टी उटी करत जा। अरे तो बियाह के पहले भाग होते ना, बियाह होई के बा, हमरे मायू के, ओनहु के, हाँ। ओनहु के लड़के परानी हैं, हमरे मायू के लड़के परानी हैं। अच्छा बतावा, हम पुलिस है, तहार से एक नौकर हाँ, आ तहार से एक गाय हेरा जाए, भैंस हेरा जाए, सुई हेरा जाए, तहार माई भाग जाए, ये सब हम हेर के लेके आई? साहेब, अगर जनता के कौनो समस्या होए, दिक्कत होए, तो कहाँ जाए जनता? पुलिस के लगे जाए ना। जनता भले पुलिस के लगे जाए, हाँ। लेकिन पुलिस जनता के लगे ना आए। हाँ। पुलिस केवल चाहे एक चीज, अब पैसे चाहे पैसे। साहेब, पैसा दे देबे 10-20 रुपये, लेकिन हेर दे हमरे माई के। कितना, कितना? अरे सारे इज्जत करा, इज्जत। तोहरे माई के हेर के लेके आऊ ना, हाँ। एक शर्त बाटे, हमें थोड़ा मोटी रकम चाही। अब कितना मोटी चाही? इतनी मोटी जान, इतनी मोटी। उतना मोट कहाँ नोट होत है? अरे यार, अब पूरा गड्डी गड्डी मिला के। साहेब, गरीब आदमी, हमसे कहाँ से इतना पैसा लाउब? साहेब जानते हैं, हाँ। अब 20 रुपया हम रखे, अपन गुल्लक फोड़ देब। हमरे भाई बच्चे के रुपया रखे रे। हम भाई 20 रखे हैं। हाँ, तो एक काम करा, दुनिया अपन गुल्लक जिन फोरा, हाँ। अपने माई के हेर ला, हम चलत बाटी। साहेब, हम साहेब अपने बिना माई कैसे रहा? कुछ तो करा साहेब। हाँ, तो ठीक बाटे, पूरे पार लागे, हाँ। 25,000 रुपया और तोरे माई के हेर देब हम। ठीक बा साहेब, तू हमरे माई के हेरा जानते हैं, हाँ। ओकरे बाद हमसे पैसा के व्यवस्था करब। हाँ, कितना? 25,000। 25,000, याद रखे रहा। हाँ साहेब। ठीक बाटे। ठीक है साहेब। ठीक है, चलत बाटी। जा। ई बतावा, तोहरे माई मोट रहन के पातर? हमरे माई? हाँ। हमरे माई, माई से का मतलब हमरे? अरे यार, जब तोहरे माई के देखे रहबे, दिमाग में सेट करे रहबे, तबे तो हेरब, नहीं मालिक आके बूढ़ ठेल पकड़ ले चला तब। अरे रुका साहेब। हाँ। रुक जा साहेब, हम अपने माई जौन फोटो है ने, हाँ। तोरे लगे भेज देते, तू अपन नंबर बतावा। लिखा। हाँ। 7035, हाँ। 709। साहेब, तोरे लगे व्हाट्सएप कर दे, व्हाट्सएप। अरे यार, व्हाट्सएप होत भाई, व्हाट्सएप। हाँ साहेब, उहे जौन होत है। एक बात बताई? हाँ। तोहरे माई के ना हम ज्यादा से ज्यादा 12 घंटा में हेर लेबै। साहेब, ई तो बहुत बढ़िया बात है, जानते हैं। हेरे के बाद तुरंत तोका हम 25 पैसे देबै। 25 पैसे ना आए, हाँ। अब 25,000, 25,000। हाँ साहेब, उहे, उहे, उहे। एक बात पूछी, बुरा न माना। नहीं। तोहरे गाँव माल वाल नाहीं का? माल साहेब, हमारे यहाँ माल बहुत है। कहाँ बाटिन, देखात नहीं? साहेब, सब घरे में भर भर रखे हैं अपन गेहूं चाउर। अरे सरवा, माल मतलब लड़की, लड़की, ब्यूटीफुल गर्ल। साहेब, अगर लड़की की बात करबा ना, अब्बे सब भुला जाए, जानते दौड़ा दौड़े मरी हैं। ठीक है, हम चलत बाटी। तोर माई हेर के तोर ले फोन लगाऊंगा। हाँ, हाँ। ठीक है। हाँ, जा। बाबूराम, ए बाबूराम, बाहर निकर, घर में कौन बाटे? है साहब। ई बताओ, बाबू रामवा कहाँ गा? बाबू राम? बाबू रामवा कहाँ गा? अरे, का जानी कहाँ गएन। अगर हमका पता होत त हम उनका हेरी न लेइत। एक बात बताओ, बाबू राम, तू कऊ लागत हो? हम उनकर मेहरारू अही साहब। मेहरारू अहू? हाँ। ई बतावा, तोहरे रहत में तहार मनसेधू कौनो दूसरे मेहरारू लेके भाग गा, ओकर रोक टोक ना लगाई पाऊ? अरे साहब, जब हमार मनसेधू हमरे कब्जे में होत, कहे बसे में होत, तब ना ओका हम कुछ कहि पाई। ई बात है। हाँ, उ हमरे कब्जे में है ना साहब, कुछ बोली थी त हमहिन के मारे दौड़त है। तोहें कुल पता है कि तहार मनसेधू कहाँ गा है। अब फटाक से बतावा, न ले चलब थाना में ना, मार तोहें सही कइ देबे। अरे हे साहब, हाँ। हमका नाय पता है मुझौसा कहाँ गवा बा फुकौना। ओका जा ढूंढा, पकड़ पाया ना, तो गोड़वा हथवा तोड़ के भूसा बनाई देहा। देखा बूढ़ा अम्मा, तोहें हम बुढ़ौती में नाय परेशान करे चाहत ही। सही सही बताए बाबू रामवा कहाँ बा? ए बेटवा, ए साहब, तोहार खून खाए कहत ही, हम्मे रात भर नाय पता है कि हमार मनसेधू कहाँ गवा बा मेहरारू दूसर लइके भाग के। ना बताबू? नाय पता बा। एक दाईं फिर सोच ला। अरे बेटवा, नाय पता बा। नाय पता है? नहीं। एक काम करा बूढ़ा अम्मा, चला तू आवा। अरे लेकिन आवा। बेटवा, अरे। अरे साहब, अरे साहब, इतना जिन मारा। साहब, बुढ़ापा है। ए साहब, अरे साहब, बुढ़ापा है। अरे बूढ़ा, बहुत खूंखार इंस्पेक्टर है। निर्भैया, निर्भैया। कौनो हमरे अंदर डर नाई है। अब फटाक से अपने मनसेधू के पता लगाओ। अब फोन लगाओ, फोन लगाओ। अरे साहब, यस मार मारे यहाँ कि हमार देहिया सोझ नाई होती है। देहिया तहार चाहे सोझ हो, चाहे टेढ़ हो जाए, तोहे मार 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 डारब। अरे काहे कि 25,000 का सवाल है। लगाओ अपने मनसेधू के फोन लगाओ। साहब, गलती केहू और करे, सजा केहू और भोगई। हाँ, ई नियम है। अरे साहब। अगर बेटवा गलती करत है, सजा ओकर बाप पावत है। लगाओ फोन, लगाओ, जल्दी लगाओ फोन। दहिजरा के नाती बुढ़ाई दाई हमका मरवावत है। मरवावे चाहे पिटवावे, लगाओ फोन। संपर्क करना चाहते हैं, वह अभी स्विच्ड ऑफ है। कृपया बुढ़ऊ हमरे फोन स्विच ऑफ आए। कौनो दूसरा नंबर ना है? एक ठी हमरे बुढ़ऊ चलउबे करथिन नंबरवाई। नंबरवे एक चलावत है। ओ चाहो जौने बिली मिले रहा है। जब तक उनका हम पकड़ न लेब, तब तक छोड़ब ना। एका जान लेहा साहब ना पोरी। मेहरारू के ऊपर मनसेधू हाथ उठावे बहुत बड़का जुर्म है। और तू जौन हाथ उठाए हा हमरे ऊपर, तोहार वर्दी उतरवाई के और तोरे हाथन में धरवाई दे, त हमरा नाम चलाका नाही। अरे अम्मा, तू संधक सपना देखत बाटू। हमार वर्दी में केहू ना उतरवाई सकत। हमार जीजा मंतरी हन, मंतरी। तोहका रस्टिकेट करवाए के मानब। अंग्रेजी ना बोला, हमरे समझ में ना आवत है। अरे पुलिस ना पोरी कैसे बन गया जब पढ़े लिखे ना आई है तो? जीजा हमार मंतरी है ना, तो पोस्टिंग देवा दे ना। अच्छा, हाँ। तो ओकरे बल पे कूदत हा, हमरे ऊपर हाथ उठावत हा। अरे तोहरे लाज लागई, तोहार हथवा घुनी लग जाए, सर जाए, तोहार नौकरी भाड़ में चली जाए, बूढ़ा के ऊपर हाथ उठाया है। अम्मा इतना ना सरापा, अच्छा मार चला थाना में, नहीं फिर दुई लाठी देब। चल, चल। अब हम थाना हम जान ना जा। कैसे ना? बहुत मारे हैं। अरे, ये साहब, ये साहब, हमका छोड़ दे साहब। छोड़ दे, तोहें थाना में ना बंद करी? हाँ साहब, छोड़ दे। तोहें थाना में ना बंद करब, ओकर एक शर्त है। अब बोला साहब, कौन शर्त है? तोहरे मनसेधू के और कोनो दूसर नंबर होए, ओके लगाओ। दूसर नंबर कौन है साहब? रही जे ओके, हम जाना मनसेधू तोहार हन, हम जान नंबर कौन है। रुक जा साहब, रुक जा। जल्दी लगाओ ना, थाना में बंद कर देब ना। हेलो। सारे बुढ़वा कहाँ बाटे? तै सारे के बोलता है? अरे सारे तो हम गरियात है, हम थाना पर के इंस्पेक्टर बोलते हैं, इंस्पेक्टर। अरे गाड़ी हिल पसंद दिखाओ। अरे भैया का? भैया ना, तोहर बाप, सारे बाप, दूसरे के माई लेके भागा बाटा, दुनिया सारे दूसरे के मेहरारू लेके भागत है। पुलिस है ना? हाँ, पुलिस ना है। अरे चपरासी यही। अरे। अरे पकड़ ले हमका, तोहरे गाड़ी मारब कहियो बसेटा सारे। अरे बाप रे। का बात है साहेब? हाँ। तोहका किडनैप कइले हन? हाँ। अब तोहका बंद करें और चाहे जेल में डालें, हमसे मतलब तोहसे नाई ना। हम तो अपने रानी के लेके फरके भागे आई यही। अरे, तो हमारा नाम इंस्पेक्टर निर्भैया है। जब तक तोहे पकड़ न लेना, चाहो जहाँ भागा, चाहो जहाँ रहा, मार के तहार गोड़हारी तोड़ दे, बताया। बतावा, थाना में चला गई यही भैया, ये हमरे बूढ़ा, हैं? अरे, रखता फोन पर। Hello, hello, hello. हाँ साहेब। कौनी जगह बाटे बुढ़वा सारे, कौनी जगह बाटे? ए, हम नेपाल में अही। ए, नेपाल मा हा सारे तू। कहीं ना उबे, गाँव ना उबे अपने? नाही, वहीं ना आऊ। का करे आई बूढ़ा के साथे? अरे, हम अपने रानी के साथे या नेपाल में ऐश करत ही, मौज करत ही, फर्स्ट क्लास रेस्टोरेंट में बैठा अही, एकदम फर्स्ट क्लास, आराम से कुर्सी पे। ठीक बा, कुर्सी रहा चाहे टेबल, तोहां तो हम खींच के लेके आउब नेपाल से यूपी में, तब लतियाउब। तू देखे तब। का करे, तू बताई दिहे कि हम नेपाल में अही? अरे तो का भा, बताइ दी, नहीं यहीं तक ना आइ पइहीं। अरे हियाँ के पुलिस आइके पकड़ लेइहैं, तब का होई? यह के पुलिस ना पकड़ पइहीं, जब ले यह के पुलिस यहीं पकड़े तब ले हम तू कतौ एंजॉय करे होए। समझू, जानत हू कैसे? कैसे? अरे लहरिया लूट हे राजा, लहरिया लूट हे राजा, मुहवा पे डारि के चदरिया, लहरिया लूट हे रानी, मुहवा पे डारि के चदरिया, लहरिया लूट हे रानी। हमरे टेंशन लाग बाटे, तोहरे गाना सूझत बाटे। केथा के टेंशन, तू रच्चो टेंशन जिन करा। अच्छा, चला चुप मार के। चला। तहार मनसेधू तो नेपाल में मजा मारत है। एक काम कर बूढ़े, चला तू जेल में सजा काटा, चला, चला। ए साहब, हमार कौनो कसूर नाई न, हम त बेकसूर अही। अगर कसूरवार केहू है त हमार मनसेधू है। ओका दहिनतिया के हेर के जेल में बंद कइके लाठी लाठी मार के ओकर करिहाँ सरिहाँ तोड़ी दा। अब बूढ़ा, हम जानत है तू बेकसूर हो, लेकिन हमें अगला पार्टी ने तोरे मनसेधू क पकड़ाई भी 25,000 रुपये दीन बाटे। अगर तू 50,000 दा, अब तोहें छोड़ दे, जा अपने घरे फ्री हो जा, बा तोहरे लगे पैसा? ए साहब, हम सब पेट भर भोजन कइले, उहे बहुत बड़ी बात बाटे। हाँ, तो एक काम करा, चला, जा, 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 अब फ्री में खाना मिले, जा, जा अंदर, जा, जा। हमका जेल भेज जाता। कट ले। नौटंकी फाने बाटिन। हाँ मौसी, बाबू एक मेहरारू लेके भाग गए, उनकर कुछ अता पता बाटे ना, फोन लगावते फोन उनकर स्विच ऑफ बाटे। पुलिस आ रही, माई क सबेरे उठाए के लेके चली गई, हमरे कुछ समझ में नहीं आवत, हम का करी, घरे अकेले बाटी। मौसी चली आओ तो ना। ए लड़की है। रुका मौसी, फोन करत है। हाँ। तैं बाबूराम बिटिया ही? हाँ। बाबूराम कहाँ बा? हमका नाहीं पता कहाँ बाटे। प्यार से पूछा थे, बता दे बाबूराम कहाँ बाटे? अरे साहब, हमका पता होत हम हेर न लेत उनका। नहीं पता है? नहीं। एक काम कर, अपने बाप के फोन लगाओ। नंबर नहीं ना। नंबर नहीं है? ना। मारा भी ऐसे ना मुंह टूट जाए। लगाओ फोन। हाँ, लगावत है। अपने बाप का नंबर नहीं है। लगाओ फोन जल्दी। लगावत है, काहे चिल्लात है? अरे नंबर नहीं मिलत बा। रुक जा बा। अरे जियरा कसर मसर होय मोरे रानी। फोन आवत, उठावा जल्दी। हेलो। हेलो। का बुढ़वा, कहाँ पहुँचे? के बोलत भैया, ई हरदम फोने पे फोन, फोने पे फोन चापे अहन। अपने बाप का आवाज भुला गया, तोर बाप इंस्पेक्टर बोलत बा। अरे बाप इंस्पेक्टर बोलत हने तो। कवन काम बा? अरे तैं सारे कब आउबे यहाँ? एकर माई लेके भागा बाटे, जल्दी आज गाँव में। ए देखा साहेब, हम आउब ओउब ना, चाहे केतनो कइला हम आउब ना। अबे तो तोहरे मेहरारू किडनैप करे रहे, अब की तोहरे बिटिया किडनैप करे बाटी। हाँ, अरे बिटिया के किडनैप कइला, और चाहे हमार पूरा खानदानवा के किडनैप कइला, हमसे मतलब कौनो नाई ना। हेलो बाबू। हाँ। चला उतर आई घरे। का करे घरे आई? अरे बिटिया और मेहरारू छोड़ के गया, तोरे शर्म ना आवत, दूसरे मेहरारू लेके भागा हो? अरे बिटिया। कहीं अपने वही माई क लेके रहा, हम आउब ओउब ना। जाए वही अपने माई के लेके रहा, हम आउब ओउब ना बिटिया। अब हमसे मतलब ना है ना, हम तो अपने रानी के साथ एकदम ऐश करत ही ऐश। अब तो कैसन बाबा, हम मर जाता ना। हाँ, काट दीन। फालतू तोहर बिटिया बकवास ए, मारा तू मर जाता कहे ना। अरे, वो बिटिया यहीन, ओइसे बूढ़ो रही है, हमका केहू देखा ही ना चाहत रहे, तबे तो तोहका हम लेके हम प्यार। अब हियाँ चला आई है, सब बहुत खोज खबर तोहर लेत है ना। हाँ, हाँ, अरे खोज खबर, अबे देखा कहाँ तक हमका खोजही, कौनो थाह नाई ना। ए, चला रख के अंदर में प्यार किया जाए। हाँ, चला, चला। अरे माई हो, दौड़त दौड़त तो थक गए। एक काम करा, तहार बाप आई ही ने, चला जेल में, चला, चला। हम ना जाबे, हमार घर दुआर के लखे। चल, चल। चला जा, जा, आज के बाद ये तहार घर है, जा सो जा। नाही, हम अपने घर जाब। चल अंदर, चल।